ए राजा, हमके बनारस घुमाई दा। सुने यार, काल तोहार मेहररुआ मारेस। हाँ। काहे बरे मारेस? कल ज्यादा पी ले रहे ना, नरियम बाहर आई गए रहे। हाँ। वही है, पता नहीं कौन कुटना था जो वो बताई दिए। मंगरुआ हमका बतावत रहन। हाँ, वही तार कुटनाइन करे। तो बताई दे कि हमार मेहररुआ है। तो कस के पीटत के लगी पूरा गांव के सामने बेइज्जती करत के। कस के चापेस कि नहीं तोका? हाँ यार, चापेस तो। पिए का तो बहुत मन करता है यार, चलत है यार पैंसठिया मार के उलड़िया। चला देख, हम यही मारी जाई। हो, कैसे चलावत रहा हो? तुहिन तो हिलावत, तुहिन तो हिलावत रहे, तुहिन तो हिलावत रहे। पूरे ज्यादा हिलावत सब चढ़ी रहे। अरे बाप रे। चलो, क्या हो गया? लग गया सारे तो चक्कर में पैंसठिया का। चल सारे। चल, चल, चल। वह देख मंगरुआ और झंगरुआ दारू पियत है। चल, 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 चल। चल, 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 चल। यार, ई दारू पीने में मजा आ जाता है। कसम भाई, मारे के बाद ना लागे एकदम अंबानी चाचे से लागे एकदम। अरे तो ई दारू ऐसा ब्रांड है ना, एक अंबानी साढ़ू पिया थे। ये तो बात तो सही बोले। हम लोग ब्रांड वाली पीबे करी थी। वही तो, काहे का अंबानी खानदान से उबे करी थी। सब पैंसठिया मार के गिरे वाला बाहर वाला काम नहीं अपन लोग। वही तो, ब्रांडेड चीज पिया जाता ना। रुका, का हम बनाई एक एक पैक पहले ले। हाँ, बना, बना, मारी यार, झंझना जाए मूड एकदम। खोला का पहले, खोला तू इसे। अरे यार, खोलती ना, बहुत तगड़ी सील करिया है। ला, खोल गई, खोल गई, ला, पकड़ा, पकड़ा। खोल गई ना? हाँ, हाँ। खोल गई। पानी तनी ज्यादा डाला नहीं, अबहीं लटपटाई जाबे, जाना था ना। हाँ, इतने ही डाल, हल्का सी हूँ मैं। ये हम डाले, ये हमें। हाँ, एक आधा। हाँ, एक और बची रह जाओ, पिए का है भाई। अबहीं एक आज मारे ही का है सात सात पैक। चला, चला। चल। मजा आ गया। ये माना यार, दारू और मेहरारू में बहुत मजा है, तो माना। बात ना। एक बात और है भाई, मेहरारू आवत जिंदगी में टेंशन आ जात, अगर दारू आ जाता, टेंशन खत्म हो जात पूरा। यही हमारा सरकार का बनाई दे बटे। वही तो, यही बनाई होता है। हाँ। हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गोलमाल है भाई, सब गोलमाल है। अरे दारू आ गया। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। नमकीन दे, नमकीन। भाई, ई दारू हम लोग बहुत मेहनत से लिया रहे, तो लोग मारा दारू को पूरा वाट लगा दे भाई। ये पे शायरी काहे मांगता है? शायरी हम बोला भाई, हमरे ज्यादा चढ़ी बाटे, हमरे ज्यादा चढ़ी आया। कहाँ, कहाँ? दारू, बोले? ए। हाँ, बोल, बोल। इतना मजबूर ना कर। वाह, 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 वाह। इतना मजबूर ना कर हमको। वाह, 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 वाह। बोले सारी साले, वाह, वाह, सारी, वाह, सारी, वाह, ए, वाह, सारी, वाह, वाह। सारी, सारी। इतना मजबूर न कर कि हम बात बनाने लग जाए। वाह, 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 वाह। अगर हम सुना दे अपनी जवानी के किस्से, ये आजकल के लौंडे हमारे पाँव दबाने लग जाए। वाह, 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 वाह। अब बोल, इसी पे मैं शायरी कहूंगा। बोल, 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 बोल। बोला, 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 शायरी तगड़ी बोलना, हमारी तरह बहुत तगड़ी बोला, हम बहुत तगड़ी शायरी बोले थे भाई। उसके बाद हसरतें उस बदलों से सामे गम कहाँ। वाह, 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 वाह। लगे तेरे बाद, हाँ। तेरे बाद हम कहाँ। वाह, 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 भाई, दिल जीत लिया मालिक, दिल जीत लिया, दिल जीत लिया वाह, भाई। वाह, वाह, वाह। दिल जीत लिया भाई। देखा लोकेश भाई, पिए के बाद जितनी पूरी बात रहा, सब याद आ जाता। हाँ। जैसे कि हम 2 साल पहले तोरे मेहरारू को छेड़ दिन में। हाँ, हाँ, हाँ। हट, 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 हट। ये के बाद ई नाटक का रे? ई नाटक ऐसे कहे से? रोवे लागना बेचारा, मार दिया। तू चाहे जवन करा, हम तो छेड़ दीने रहे। अब तू औरे ज्यादा हिम्मत होई, लड़ बे। अरे भाई, अरे भाई, अरे हमरे, अरे मालिक। भाई, अरे भाई, बैठ जा, बैठ जा, पिए यार, नाटक अच्छी नहीं लगता यार। तो क्या बोले रे? देख ले, देख ले यार, तू ही बताओ, एना सारे काहे अन पिए? हाँ। कम पिए रहा ना साला, तब चढ़ गया। हम एक अंबानी के सढ़ुआइनी से मांग के लेके आए रहे, तोका लोग के पता ना है भाई, साला अराई दे। अरे मेहरारू आँख जब मारे रहे तब वाली बात बताओ, आँख वाली बोल जाओ। गली गली के बात रहे, ठंडी के सीजन रहे। हाँ, हाँ, हाँ। हम गली के जात रहनी एकरे। वाह, वाह, वाह। एकर मेहररुआ खिड़की से झाँकत रहे, हम झनका से ताकत रहे, एकर मेहररुआ मार देनी आँख, उ हमरा के चप्पल से मरले, हो गई हमार खतम बात। अरे, ऐसे तू अपने आप के नवाब समझता, हमरे मुंडन मारा था। बैठ, बैठ, बैठ बे, बैठ, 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 बैठ। वो तो बोले ना, शायरी नहीं मारेगा अब। अंबानी। बैठ, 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 बैठ बे, बे लौड़े, बैठ। बैठ, बैठ, बैठ। चल, वो अबे बे, तोर मेहररुआ मार दे, बातें खतम है, इतने काहे लड़ा था फालतू? हाँ। काहे करे बे, काहे मारे? तोरे कसम का तोर मेहररुआ मुँह देखे नहीं तो का इतना मार मार दे ना भाई, साले। मार, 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 झगड़ा नहीं, बार बार झगड़ा नहीं, बार बार। अभी एक बार और बताओ, अच्छा, एक बार बताओ। ई तोर मेहरारू गलती है, तोर मेहरारू लिपस्टिक, क्रीम, फेयर लवली न बोरा ना लगा के आई ना। तो है आँख ना मारे। तोर मेहरारू लिपस्टिक और बाबू भाई, बाबू भाई। अच्छा, ये बताओ, तुम इसको मेहरारू के यार क्यों पीछे पड़े हो? ऐसा जब होड़ के परी लाएंगे, तभी तो लौंडे मगमगाएंगे। ए अंकुश भाई, तोरे बात के इज्जत करत है, नहीं देखा भाई, हम मार के नहीं दे साले के। भाई लोकेश, तोरे ज्यादा चढ़ गए, तू पिए के बाद मार और उतर जाता भाई, तोरे ही सब बोले समझ में। चल ठीक है मेरा, छोड़। चल बे, तोका घरे छोड़ दे, इज्जत के बात है, चल छोड़ दी, चल। इधर चला जा, इधर, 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 इधर। अरे साले थे। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमा। अच्छा बताओ, तोका हम अपन दोस्त मानी। हाँ, तो मानत है, तब तय। तो हमारे मेहरारू के पीछे काहे के पड़ा रहा? देख भाई, तोर महतारी, हमार महतारी। हाँ। तोर बाप, हमार बाप, तोर भाई, हमार बाप, तो तोर मेहरारू, हमार मेहरारू कैसे ना दे दे? सारे तू तो बहुत दोगला बाड़ा। अरे भाई, मजाक करते हैं। तो जैसे ही बताओ, मैं मेहरारू के पीछे काहे पड़ा रहा? अच्छा, तोर मेहरारू के पीछे ना पड़ा, अपने सड़वेनी है, तो तू हमार सदिया करा दे ना। ना, रे तो दिमाग इधर।